मैया शेरे पर सवार होके ओढ़े चुंदरी, मैया शेरे पर सवार होके ओढ़े चुंदरी। जाके देखो बीच वो धारा। अरे का करेजा, आज बड़ा गाना सुनावत हो। का करेजा? कब्बई का हम इंतजार करत है, तू अबहीं के आवत है। अरे तो का करी, थोड़ा लेट होइ गया करेजा। का तो करेजा, आज धोती पहिरे हो। हम ना बोलता से रिसियाई गए। अरे ऐसा ना करे करेजा, रिसियाई जाओ तो मन ना लागे ना हमार। हाँ तो इहो तोहके पता बा, कब के हम बोलाए रहन के मिले के बा, और तू अबहीं के आवत है, लेट कइ देहा, इहे धोती लइके जाना तारे इंतजार में। हे धोती लइके? अरे पागल है का? अपने बाबू के डर का मारा, हाँ। यही पिछवारे बैठी है, ये धोती है रगड़त है, करेजा आवत होइहीं, आ तू कइ देहा लेट, आ यार धोती काहे पहिरे है जानत है? नाही करेजा, बतबू तब ने। एक मारा पहिरे है, हाँ। जैसे कि हमार बाबू सेट करवैया है शादी। सेट करवैया है शादी? हाँ, मतलब हेरा मतलब करेजा ऐसे धोखा देबू? अरे तो हमरे बस का बा, और जब बाप महतारी शादी बियाह हेरत हैं, हाँ, तो का करी हम, हमार का गलती बात है? ये हमारा पहिले है, आ जैसे कि हम तू भागा पराब ने, हाँ। तो इहे मनई सोची है कि एनहन दोनों मिला पत्नी पत्नी है। हाँ, तबई दिमाग, तबई हमका नहान दिला। बढ़िया हमार करेजा जींस पैंट पहिरत रही, हाँ, टी शर्ट पहिरत रही। आज करेजा हमार धोती पहिरे हैं। अच्छा, छोड़ा सब बात है। हाँ, करे। समय बहुत कम बात है, चला हम तू भाग चली। भाग चली? हाँ, हाँ। हाँ? अब देखा लेट ना कर। लेकिन धोखा ना दू करेजा। अरे यार, अगर हमार धोखा दे के होता है तो हमार बाबू शादी हेरत हैं, अब हम फिट होते। नहीं करेजा, एक बात या, जैसे मान लो पकड़ जवान, तो हम का कहबू? अरे पकड़ जाबा तो हमरे लगे उपाय बा ना, तू टेंशन ना ला। हाँ करेजा, ई कह दू, ये नहीं भगवान, हम भगवान। अरे तू टेंशन हमकी काहे देत है, काहे लेत है? हम कह देब हम खुद ये राजी है साहेब। हाँ। तो चली। हाँ, ये हमारा आदमी है ना, हम राजी है तो का करबा तू? ये करेजा। हाँ। तब हम कहते हैं ना, पिछूते से चला निकल ले, धोती पड़ा रहा है। पड़ा रहा है, ये हमारा था, बाबू तब यही चिल्लात हन, "का करत है रे?" हाँ। कहते, "बाबू धोती रगड़त है अम्मी की।" चल, चला, तो का जानत है बुढ़ापा आदमी धोती रगड़त है कि दूसर के इंतजार करत है। चला, चला, आइए, चला, चला, करेजा। थोड़ा सी थोड़ा भागे। हाँ, हाँ। का बताई, हमार बिटिया, बताओ कब के, 1 घंटा से धोती एक ठे पछरात बा, तब हाथ चिल्लात है, "बिटिया देख लेता पानी," कहत जा रे, "धोती पछारत, धोती पछारत है।" का जानी कौन मेर के पछारत बा। अब अलग बोलते रही, अब हम बोलते नहीं, चली देखी कौन मेर के धोती उनका पछरवात बा। का कहीं देखात नहीं है। बतावा, हरामजादी, कहाँ चली गई निच्ची, बताओ? अब ई मेरे सारी धरिया, ऐसे नहीं दिखा दिया, हैं? मंजिया, अरे बिटिया, देखत हरामजादी कहाँ चली गई? चली देखी, देखी बम्बा से गई है। कतौ दिखाते नहीं। अरे ये चिल्ला कहाँ है? रात में मछली मारत नहीं है परवा में? नहीं तो। अच्छा, ई कहत नाती, नाती बिटिया है। ई कहत है, हमरे मन की बिटिया देखो है। का हम केहू के ठीका ले आई का? नहीं देखा है। बड़ी डाम इस बारे। बिटिया ठीका वाली बात नहीं है ना, तहार नहीं देखात नहीं बहन। हम सोचे तोहरे कहती गई है, तोहर अम्मा ने लिया के गई है। कतौ पराई गई होई केहू के घरे। तो कौन लड़का लगी है, तो आँख पराई गए? घुमक्की है ना? घुमक्की है। जैसे ही आती है, गली गली छिछुआ ये दौड़ो है, कट गला के धौड़ो है। ऐसे मेरे बिटिया, हमार बिटिया कोनो अनपढ़ गंवार नहीं है, पढ़ी लिखी बा जानो। बहुत पढ़ी लिखी बानी। हटा। बता के गोरी तो बताई नहीं गोरी। का बताई, कुल गाँव छान मारल, कतई पता रहता लगी। का बताई, हमार शंका होत बा, मगरिया के बेटवा है, उहे रोज जात रहा हमरे बिटिया के लगे, हाँ, समाचार पूछे, उहे जात रहा, उही के करामाती है, उही के आशा लागता। ये चैतू का घर है? चैतू? हाँ, हाँ भौजी, हमहीं नहीं चैतू। एकदम बदतमीज हो क्या तुम? अरे बदतमीज वाली बात नहीं बा। ई कहा थी भौजी, तू कहाँ से आई हो? मैं तुझे भौजी दिख रही हूँ? आप एकदम बुजुर्ग हो चुके हैं, तब भी आपको दिमाग नहीं है। अरे आप अभी गए थे थाने पर रिपोर्ट दर्ज कराने? अच्छा, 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 हाँ, हाँ, हाँ। तो तू के हो? अरे मैं वहाँ की मैडम हूँ। अच्छा, चलो मैडम जी, हाँ, नमस्ते, नमस्ते, नमस्ते। नहीं, आप भाभी कह लीजिए। अरे नाही, ओ घर के बिसर जाई था। अब यहाँ तो बुढ़ापा हो गया है, बोली ज्यादा नहीं करे। हाँ, तो चलिए बताइए, आपकी बेटी कहाँ पर गई है? अरे मैडम साहब, का बताई, हमार बिटिया बड़ी मगज रही, ऊ मगजवा के बेटा, ऊ पूरा लिखा बा, ऊ हमर बिटिया फरार करवा दिस। तो ये मगरू कौन है? अरे, वो के बना हम तुझे, ऊ सार गाँव भर के पूरा एकदम लिखा है। तो आप देखे थे तो उसे पकड़े क्यों नहीं? नहीं, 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 संता की बात बता, संता, उहे रोज जे जाए हमरे बिटिया के लगी। हाँ, तो चलिए फिर देखते हैं। हाँ, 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 चला, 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 चला। अरे राम। मैडम साहब, मैडम साहब, का रखिए। अब क्या हुआ, बताइए। ई कहा थे मैडम जी, हमारा होता ना मगरिया साहब, उहे हमरे बेटवा के, मतलब अपने बेटवा के भगवाए के हमरे बिटिया के संगे, और हमरे बिटिया के उही में कुआए न होए। तो किधर है उनका घर? अरे, ज्यादा दूर नहीं, यही बा। चलती रच के भी देखा जाए। हाँ, चलिए। एक तो इस गांव में इतनी गर्मी है। अरे, तो कोनो शहर में है, बिना कूलर और एसी पूरा चालू रहे। गाँव में भगवान बही तब लागी। तुम तो ठहरे परदेसी, साथ क्या निभाओगे? सुबह पहल गाड़ी से घर से लौट जाओगे। तुम तो ठहरे परदेसी, साथ क्या निभा। अरे मगरू भैया, उठा हो मगरू भैया। अरे चैतू भैया, जय राम जी की, जय राम जी की। हाँ, हाँ, जय राम, बाद में करब पहले। और बताओ, बैठा, बैठा, बैठा। आ बिटिया, बैठ जा तू। और बतावा भैया चैतू, का हाल समाचार बा? हाल का बताई? हाँ, आपका बेटा किधर गया? हमार बेटा, अरे का बताई बिटिया, उहे सार न, काली के जनात पढ़े गवा बा, जनात सार मौसी औरे अपने चला गए। अच्छा, तो आपसे मैं सुनी हूँ खुशखबरी कि आपका बेटा एक लड़की लेकर आया है क्या? का कहती हो? अरे, आपका बेटा कोई लड़की लेकर आया है? मैडम, मैडम नहीं, मैडम। जब रहता बिटिया कुमरा है, बिटिया का के अब मैडम का, तू यार भैया चैतू दम बेकार हो गया। अरे तो मैडम बोल है। जब रहा यार, एक बात बताई बिटिया। हाँ, बताओ। देखा, उ कालिन के गवा पढ़ाई। हाँ। और चला गया मौसी औरे। ना, ना, हमार बेटवा का छिंदरा लखात बा तो है। हमर के, उ इतना छिंदरा बा, जितना कि दुनिया में कोनो लड़का नहीं। ए, यार, चैतू भैया, तू मजाक करे लागत है यार। मजाक नहीं, देखा, जौन सही रहता भैया, उहे हम कही थे। तो आपके घर में बहू बेटियां हैं? अरे, अब सार रहुआ जब बियाह नहीं करे आए। सोचत रहे, ऐसा को लगनिया में पीट दे, तू सारे के बियाह कर दे। देखा, देखा, मगरू भैया, मजाक त जिन करा। नहीं, देखा, देखा तो ना, मैडम से चपवाई दे, जेल में चला जाबे। अरे यार, मैडम, मेरा तोरे लाज ना है का? मैडम का बिटिया समान है, बिटिया कहे चाहे ना। देखा, मगरू भैया।